यह साइत बहिनी, तनिको भर छुट्टी नाय मिलत है। यस महुआ चुअत है कि का कहै। आ एक तो संझा सुबेर जो चुए, तो बीन लइ जाए तो ठीक है, और पूरा दुपहरिया महुआ बुदुर बुदुर चुआ करत है। का करी, अब जब घरे चली जाई, तो गाँव भरे के जौन गुंडा लुंका निकरत हैं, वही सब यइहैं हमार महुआ भर चुन के बीन लेहैं। यही के पाए हम घरे जाए नाय पाइत हन। बड़ी महुआ चुअत है, यह चार रोज चुई, ओकरे बाद में कहूँ संझा सुबेर एक छबनी चुई, बस, ज्यादा नाय चुई। अब यह साइत महुआ भदरान है, दिन भर पुटुर पुटुर चुआ करत है, जीव कचाए जात है बीनत बीनत। लेकिन का करी बहिनी, बीन लीत है तो चार पैसा के धंधा होइ जात है, चार पैसा पाए जाइत है, ने कहाँ मिले। महुआ बहिनी बड़ी महंगा बिकात है, जानत नाहीं हो आजकल सभे दारू शराब ज्यादा पियत हैं तो महुआ डाल के बनावत हैं, यही पाए महुआ महंगा हैगा है। और जेकरे नाई है तेकर नुहर रहत है, हमरे सबके मने रहत है तो ठकवा उकवा बनाए खाए लिया जात है। अब घामे में गवा गए तो तनी भर पानी चार ठो महुआ खाए के पी लिया जात है, ठंड होइ जात है। महुआ बहिनी तनी पुष्टई करत है, ताकती होत है। अब बहिनी हमरे सब किसान मनई तो किशमिश कहाँ खाए पेबे रोजे रोज, तो यही पाए हमरे सब चार ठो मुनक्का जान के यही खाए लिया जात है महुआ। महुआ चार ठो खाए के पानी पी लिया जात है। समझ लो कि किशमिश खाई था ना, और का, किशमिशिया कतरा ताकत करत है महुआ। हाँ बहिनी, अरे दूध उध रहत है तो तनी भर दूधे में चुराई लीन जात है, सुबेरे सुबेरे खाए लीन जात है, नाश्ता होइ जात है। अब कहियो ठकवा बनाई लीन जात है। हाँ बहिनी, यह कुल बनाए बनाए खावा जात है। अब चार पैसा के बेच लीन जात है, धंधा होइ जात है। हाँ बहिनी, का करी, धंधा होइ जात है, दो पैसा रोजी रोटी चलत है यही महुआ से नी। हमरे 10 पेड़ महुआ है, तो ई दिन भर हमें बिनते बीतत है। अरे बड़की जिज्जी, बड़ी महुआ कुल गिरा है, अकेले अकेल बीनत हिउ, नाय कहत हिउ हमहू सबका बिनाए लेई। अरे ललका बहिनी, तब मने अब महुआ लगाया हन पेड़ बगिया, तब मने अब हम ना बीनब तो कोई गाँव गढ़ी के आई बीने? तोहरे सबके रहत है तो कौनो सामान नाई कहत ही, लियो बड़की जिज्जी ले लियो, तब हम काहे कहि दी बहिनी कि महुआ चलो हमार बीन लियो। यह चार रोज के धंधा है महुआ के, ओकरे बाद मा फिर परे रह जाई, वो के आई छुए? आ यह चार रोज चुअत है तो सभी अपन हरका लगाए रहते कि चलो बड़की जिज्जी के महुआ बीन लाई। अरे बड़की जिज्जी, ई बताओ, तोहरे 10 पेड़ महुआ है, दसो तू बीन डाल, तू थकत नाई हो, का करबो उतना महुआ? तो पूरा डीसमवा टहला देबो। अरे बहिनी, तब मेहनत करी थे तब तो है कि कहूँ वैसे है। 2 डीसीएम भर के बेचन, अभी कम से कम 4 डीसीएम और बेचब, तब जाए के हमार महुआ वराई। हम खूब दिन भर बीनी थे, राती में आई थे बीन ले जाए थे, एक्को महुआ कोई छुए नाई दी थे। अरे बड़की जिज्जी, तू आग मांगे तो देबे न करबो, महुआ मांगे देबो? चार ठो महुआ न देबो कि लो कोई पानी पी लियो? काहे के दई दियई बहिनी, हमें कहूँ कोई दियत है? जे हमें दिए तब तेका हमहू दियई, तो हमें कोई देते न तो हम काहे के दियई? आपन मेहनत कर लीथन, बीन लीथन, बटोर लीथन, फिर बेच लीथन, चार पैसा पाए जाईथन, का करी? जे हमरे यहाँ है खेती बाड़ी, तब और का करी? तोहरे सबके धाने गेहूँ खेती बाड़ी होत है, बेचत ही, काटत धरत ही। अब हमरे कहाँ पे, हमरे महुआ खेत हमार बुढ़ोल बनाए गए, तब का करी? 10 पेड़ महुआ बैठाए दीन खेते भरे में, यहाँ तो वह महुआ बेनी थे बहिनी। हमार बाप महुआ देख के बिहाव कई दे रहे हैं, तब महुआ ना बेनी तब का करी? जवन हमरे दादे बाबे में यहाँ है, वही में हमें गुजारा करे के, दूसरे देख के तो हमें लालच नाई करे के। अपना दूसर कोई हमें लाई देई, जवन हमरे दादा बाबा के है, वही में यहाँ हम अपन जीवन काटे थे, वही में हम संतुष्ट हन बहिनी। हमरे महुआ है, अपन महुआ बेने थन, बटोरे थन, बेचे थन, चार पैसा पाए थन। अरे तो बड़की जिज्जी, बहुत महुआ परा है, लाओ थोर बहुत बिनाई ले, तो थोर बहुत हमहू दे दिहो। ललका बहिनी हो, कहो तो आउर जाई दूसरे बगिया में के बीन लाई, लेकिन हम अपन महुआ एक्को दाना ना उठावे देबे। एका भूल जाओ कि बड़की जिज्जी के महुआ चलो बीन लाई। हम अपने आँख से देखत हम ये महुआ ना बीने, चाहे खइकवा भले ना खाबे, लेकिन हम महुआ अपन बीन लेबे। आ जाओ बड़की जिज्जी, यस महुआ सोना चानी गवा। अरे कि खाना वाना खाओ, महुआ बीना करबो दे। अब जाओ खाना वाना खाओ, पानी पियाओ, आराम कराओ, तब आओ तब बीनो। अरे ललका बहिनी, लागत है कि तोहिन दुधवा पी हो, हम नाई पिया हन मनो जान परत है, हैं? हमें पठावत हो कि जाओ खेत घरे, जाओ खाना खाओ, पानी पियाओ, आराम कराओ, तो लिखिया कुल बीन बटोर लेकर चली जाओ, हम रह जाई वैसे ताक के। अतना हम नाई हन बेवकूफ, जाने कि नाही। यही से तो हम खाना पानी कुछ नाहीं, नून रोटी सुबेरे बनाएन है, लेके चली आएन गठियाए, कचरा में गठियाए हन। भूख लागे तो वहाँ नून रोटी खाए लेबै, पानी बोतलिया में भरे धरे हन, पी लेबै, लेकिन घरे ना जाबै। ऐसा दिन भर महुआ चुअत है, वह महुआ बीन बीन धरबै। अब बीन के ले जाब घरे, कुरई देब, संझा के टाइम डीसीएम से लदाई देब, छुट्टी, ना झुरवाओ न उरवाओ, वैसे वदे वदे लदाई दी थन अब डीसीएम पे हैं। के जाए बहिनी झुरवावे, जब अकेले हन तब घरे देखी कि बाहरे देखी। पहले बीन के ले जाई थन, अभी बिलंग बेच ली थन, चार पैसा होइ जात है। 20,000 के महुआ बेचन, अभी तो फुल बाकिन परा है, अभी और बेचब, लेकिन चार रोज चुई खूब अधिकार, फिर ओकरे बाद में संझा सुबेर कहूँ चुई कम होइ जाई तब। अब ऐसा दिन रात महुआ चुअत है, दिन रात महुआ खेते में रही था हम। वाह बड़की जिज्जी वाह, मान लिहन तहार। बतावा हाल बहिनी, खाए पिए खातिर दुनिया मरत है, अउ ये रुपया खातिर मरत है। के महुआ बटोरा रहे, रुपया धरा रहे, चाहे पेट जाए नाली में। बतावा हाल। चली बहिनी, हियाँ न दाल गलाए गई, चली कहूँ अंते। ये भतार काटो नहीं के बड़ी चतुर ही। इनकी अतना लहसुन धनिया रहे, एक दिन हम कहन, "तनी ललका दइ दो, चटनी पीस ली, चार पाता दइ दो।" तो कहिन, "अरे जिज्जी, लहसुनवा पतवा कुल खोट लेबा, तो लहसुनवा कड़िया ना परी।" बतावा हाल, इनके लहसुनवा अरे हमार महुआ कहूँ खराब है, अपन महुआ दइ देबे, आए रही चट्टे से मांगे। ई नाहीं सोचत ही कि जब अगवा दिहा ना तो पिछवा पाएब कहाँ से? जे सामान दी ते तो सामान पाए, जब हमें दियबे नाहीं कि तो उन्होंने काहे दे, भतरा काटो नाहीं के। अरे कोई दूसरा हो तो कहे बहिनी छबनी बीन ले जाए ना, चाहे कुआं खाता में बहाए देब, लेकिन नहीं भतार काटो का ना दियब। चली बहिनी, सोचा नहा कि एक टोकरी कहूँ बीन लेबे, तब बैठी ही चौदरक चाण वो एक ठो उठावे ना दिन। चली बहिनी कहूँ अंते देखी, बीन लेई, ने तो ठोका को हमार लड़के कहाँ खाए पइहैं। के मोल लेके आई त बनाई, हाँ, नहीं तो ऐसा गिरत है सबके बगिया महुआ। जाई कहूँ एक टोकरी बीन ले, हमार लड़के ठोका को खाए पाए जइहैं, नहीं तो सभे खइहैं बनइहैं, हमार लड़के से दिया के देख ललचइहैं। भतार काटो नहीं के, चल दिया है हुआँ से नहीं, मुँह उठाए के। अब बहिनी के जानी कवन महुआ हमार बुढ़ऊ बैठाए दिहिन, अतना महुआ चुअत है, अतना महुआ चुअत है कि देखे वाली नजरियाए दियत ही। का करी, दिन भर हम बेनी थन तवन थक जाए थन, संझा के तेल लेके कुल गोड़ हाथ से आए थन तब जाके हमरे नींद परत है। बहिनी का करी, लेकिन का करी, चालू अचके है महुआ के दिन है, चुई जाई है महुआ, बिन के धई लेवे, चार पैसा बेच लेवे, पाए जावे तो ठीक रही। अने घरे में बैठी रहबे तो कहाँ पइबे, कैसे खर्चा चली? कहूँ बहिनी हमरे कहूँ सरकारी नौकरी करत है कोई, किसान मर्द पाया हन, तब का करी, खेती पाती करत हैं, यह महुआ खेती हमार बुढ़ऊ करी नहीं, तो यह महुआ बीनत हन बहिनी, का करबे करी। नैहरे जाए सोचा रहा, जाए नाई पाई थन, शायद महुआ चुअत है, कहाँ जाए पाई थन। भौजी हमार बलाई ना कि बहिनी चली आओ, चार गो टहर जाओ, गुड़ी वैसे नहीं ना आई हूँ, लेकिन का करी बहिनी, ना जाए पाई थन, सब होलियो में ना गए रहन। हाँ, नहीं तो यह महुआ के चक्कर में यहाँ कहूँ ना आए रिश्तेदारी में जाए पाए थन। अब शादी ब्याह सबके नक्शात है, कपड़ा लत्ता लावे के तही पाए सोचते हैं बीन के धई लिए, कुल कपड़ा लत्ता ले आए लड़कन बालन के। हाँ बहिनी, कहाँ चली जाई, रिश्तेदारी ना जाए पाई थे कहूँ महुआ के चक्कर में यहाँ। आमवा महुआ के झूमेला डरिया, आमवा महुआ के झूमेला डरिया, तनी ताक बलमुआ हमार वरिया, तनी ताक बलमुआ हमार वरिया। आमवा मुजरी गई, महुआ कुचाई गई, आमवा मुजरी गई, महुआ कुचाई गई, रसवा से भरी गई कुलू डरिया हे हो, रसवा से भरी गई कुलू डरिया, तनी ताक बलमुआ हमार वरिया, तनी ताक बलमुआ हमार वरिया। आमवा महुआ के झूमेला डरिया, आमवा महुआ के झूमेला डरिया, तनी ताक बलमुआ हमार वरिया, तनी ताक बलमुआ हमार वरिया। अरे बहिनी, चली हाली हाली, गौने ही गायम बा, जाबे तो हम बीनी न पाइबे हाली से नी। लाओ हाली हाली बीन के धरी कुली, हाँ, संझा वन जात है। हाँ बहिनी, अभी खाना पानी बनाए के घरे, गिदहरिन का छोड़ी आने, गिदहरे में रोत हुइहैं। चली बहिनी, फिर संझा टाइम अइबे बनाए खाए के, तब फिर अइबे बिनबे। जाई हाली हाली कुल बीन ली, गाँव में बांधे तब गौते रह जाबे हम। भैया बाबू, हमार वीडियो आप लोग का अच्छा लागो तो लाइक कियो, हमरे चैनल पर नए हो तो सब्सक्राइब कियो, कमेंट में बताए भैया बाबू कि हमार महुआ बिनाई कैसे रहा, ठीक है?